अरे नटोरवा, का हाल है रे? अरे माई हो। अरे क्या हुआ? दिमाग खराब है तोहार यार। का भा? अरे माई, यार तोहार जो हाथ हथौड़ा यार। अरे बढ़िया भैया। मारे आज तोड़ के धई दिया, कहता बढ़िया निपोरा मदारा है। चला। का भवा? तू हमारा दोस्त है। हाँ, हम तो दोस्त सही है। अब तो मजा आए। हाँ, बहुत मजा आए। कब आए ट्रेनिया? अरे ट्रेनिया भाई, होइ गया 10 मिनट आए। चला ठीक है। हाँ, चला, चली जाए, घरे चला जाए। का भैया? सब ठीक बाटे। चाय पिया भैया? हाँ, पी ले। का का खाया है? ब्रेड खाए, चाय पिए, बस। बस? बस। पेटू भर गया? हाँ। अरे, के फोन आवता है भैया? एका वाइब्रेशन में कइ दिन है, आवाजिए ना सुना। अरे, ये हमार दोस्त है। उठावा फोन, स्पीकर पे करा। नटवर लाल, नहीं, ये तू सुन ले। हाँ। हाँ भैया नटवर, जय राम। जय राम, जय राम। का हाल है भैया? ठीक बा। अरे बम्बई का हाल चाल है? एकदम बढ़िया है। अरे पानी वानी बरसत है? नहीं, पानी इतना बरसता, घाम बहुत पड़ रहा है। अच्छा, तू तो कह रहा है यार, दोसऊ आवे भी ना यार। अरे भैया, हम अमेठी पहुँचे है भैया, आवत है गाड़ी पर। अमेठी? और का हो? सही सही बोला यार। हाँ, मजाक ना करते। कसम से? कसम से, झूठ नहीं। माइक मार। माइक मार ना खाई, पागल बोला का यार? यार, हमको विश्वास ना पड़ता मर्दवा। अरे भाई, तू भाई, 1 घंटा में आओ, रेलवे स्टेशन उतरत ही। अब कहाँ पहुँचा है? भाई, हियाँ पहुँचे वाले जगह से हम पहुँचे वाला ही। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे, तब से आवत है यार। हाँ, ऐसे का चलाओ, मोटरसाइकिल कौन हो? दिया शेर, मोटरसाइकिल का, हमका साइकिले लेके चला है। अरे, साइकिल ना, मोटरसाइकिल लेके आवा। चला, ठीक है, हम आवत ही। हाँ, ठीक है, आवा। हमारा दोस्त आवत है। चला फिर। अब वो खर्चा कराए। चला। तू कहाँ जाबे? हमहू चलबे। नहीं, तू जा घरे, हम लिया के आवत ही, तब ही मुलाकात हो जाए भैया। ठीक। समझे बेटा? चला तू, चला तू घरे। हे आवा परदेसी, अब कड़की हमार जौन छाई है, अब हरियाली आई। चली गाड़ी ओड़ी निकाल ली, खुद निकली। इतना देर से लखा थे, यहीं का तो पहुँचे वाला हुइए, जाए देखी। अरे नटोरवा, का हाल है रे? अरे माई हो। अरे क्या हुआ? दिमाग खराब है तोहार यार। का भा? अरे माई, यार तोहार जो हाथ हथौड़ा यार। अरे बढ़िया भैया। मारे आज तोड़ के धई दिया, कहता बढ़िया निपोरा मदारा है। चला। का भवा? तू हमारा दोस्त है। हाँ, हम तो दोस्त सही है। अब तो मजा आए। हाँ, बहुत मजा आए। कब आए ट्रेनिया? अरे ट्रेनिया भाई, होइ गया 10 मिनट आए। चला ठीक है। हाँ, चला, चली जाए, घरे चला जाए। आओ, चला तोका चाट खिया जी। चलाओ, चली। बोले यार, हम चाटो जल्दी खाई ना यार। एकदम बेवकूफ है का? ई काहे का? ये श्री राम चाट भंडार वाला के बहुत मशहूर चाट है। हम भाई चाटो जल्दी खाई ना है। का भैया? हाँ। कैसे चटवा दे है? 25 रुपया प्लेट। अरे राम, बहुत रेट हाई है। बिहारगंज में हमरे 20 रुपया प्लेट देत हैं, तो तू 25 रुपया दे के लूटत है। 20 मिलता जाए, ले लिया। तमीज ना आवा बोले तोहरे? नहीं। बाप पीछे खड़ा है ना, एक बार रोब ज्यादा काटत है। कहो, बात के तरीके ना का करे? तरीका का ये तरीका देखत ना है। हाँ, देख लिया। चला ठीक है, दे दो प्लेट। हाँ, निकला। देते हैं, चला बैठा। तई कायदे से बोला करा कस्टमर से। और कैसे बोला जाए? लेडी इंसान है इतना बड़ा की। 20 रुपये की प्लेट है। चला दे। लाओ जल्दी। ले आओ। चटनी उटनी डाल दे, हाँ, 25 रुपया लबलबाना है और का तो। मिलाए, ये चटनी तो है। कहाँ मिलाया? अनारे का बे? बहुत, चली जाए? बहुत, बहुत मस्त चाट बना रहा है। हाँ, बहुत बढ़िया बना से। पैसो दे। किस पैसा? अरे यार, तू परदेसी मनई है यार, अब कहबे किस पैसा? अरे चाट खाया हुआ वाला पैसा और किस पैसा? अरे आई परदेस लूट ले हमका। हाँ, दे दे, जल्दी दे। ले भैया, काट ले। हाँ। बच्चा। बहुत मस्त चाट बनाए रहा है। कहो बाबू, नोटिया कैसे देता है? नकली है। कौन नोट आई? नकली है? तो का असली है? का हो? ई का लेके घूमत है तू? अरे, यही तो हम गदेलो खातिर देखा ले रहे। गदेलवा खातिर तो ओकर देख के देवा करे, हम कटोला चुगा देबे। काहे मारा तुमका? मारा ना, ना मारा, तू ठीक। चला जा। हाँ, पैसे दे। पहले तो पैसे मार पीट जाए, कोने करे? और तू टेबल, टेबल कम बोला। कहो। ले आवा हियाँ का। इतना नान के साला बहुत बोलता है। लेडी ने कहा दबाई देब ना, तो ये सुसु कह देबे। देख ला, गिन ले, लखा ना। सही आ जाएंगे। का? चलो, चलिए। आवा चला, गुटखा उटखा खा लीन जाए। अब का कहीं रुकता है? अरे यार, गुटखा ना खेबे परदेसी यार। अरे यार, खुद चूना लगावत हा हमारे। अबे यार, दोस्ती है तो दोस्ती में चूना लगावत हा। अरे दोस्ती, अरे चूना लगाए रखो। एक बात है। हाँ। का चश्मा खूब जबरदस्त, नंबर 1 पे। क्या बात है? मस्त एकदम हीरो जैसे लागत। बहुत बढ़िया। एकदम जैसे अमिताभ बच्चन। ना, ठीक है। ला भैया, दू ठे राजश्री दे, का खिलाई? ले लो दू ठे। दू ठे दे दे राजश्री भैया। इनके तो जैसे कतौ खारे भेंटे ना आवे। यह ना माना का ही। जुड़ा वाला करी। जल्दी तोड़ के दे। मारबे तो भाई मारब गिराई के। या, दुकान बैठे रास्ते तोड़ सहूर ना बा। अबे अपने कस्टमर के गिराइ के मारी हूँ। देख गया। ऐसे पागल धागल मनई पड़ा, हाँ। सुरतिये का हो दादा। जब सब दादा के दे कहे तो तू काहे बिना बैठा हा? और का? दिमाग सही के बोले। अरे तोका मारत है, गरियावत है। आज तो वही दिमाग सही के बोले ना, फालतू बोले ना हमसे। चला ठीक है, बाप सामने बैठा है, तोरे ज्यादा रोब आवत है। दे राजश्री बा। आज के बाद तोरे यहाँ रुकबो न करा। जी रुके जा। हाँ, लाओ तो पैसो दे हो। इतना भेड़िया साला टिकाता है। दे जा दे, का करबे? एक आदमी हमारी कहेगा। छोटे आदमी को मोहि ना लागेगा। चला ठीक है। हाँ। बहुत बड़ा लागत है तू। बड़ा तो है, देखा था हमारे साथ हमारा परदेसी आया, समझा? हाँ, परदेसी है। जब पकड़ा पैसा काटा। ये लूटते हैं परदेसी का। वो हमारा दोस्त आता है, समझा कि ना? हम लूटे तो नहीं। नकली पैसों कहाँ देता हमका? कौन नकली है? नकली है। आए उल्लू बनवाए हमका। का बे? कितना नकली नोट रखे हैं बे? नकली नोट है? ऐसे का तो पकड़ दिया बा, लतिया उठबे तू ठीक से। ये तो यार गदेलवा खाते हम लेके रहे। गदेलवा, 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 तू जहाँ देखा हूँ गदेलवा के बीच में लेके आवत है। जब दो दो एक लड़कियाँ आते तब कौन होवे? वह काम करता है उल्टा सीधा वाला। ले पकड़ा काटा। बैठा हाँ, 200 रुपया के दुकान खोले हैं, दुनिया भर के थ्योरी फूंकत हाँ। ज्यादा ना 3-5 कर दे। 3-5 हम ना करता है, 3-5 तू करता है, ठीक है कि नहीं? तो कितना लाके साला चिल्ला है? ले। चलो भैया, और सुना? हाँ। आज के बाद केहू के मारा ना करा, करा हाँ। कर। ऐसे है, मारा भाई, गिराई मारा भाई, फाटे फाटे तो दिमाग हट गया। चला, चली जा। 3-5 ज्यादा ना करा, करा। मारा तो हाँ। चला, चली जा। महंगे से। जय राम हो परदेसी। जय राम, जय राम। और का हाल है? बस ठीक बाटे। अरे यार, तू तो कहा हम एक हफ्ता बाद लौट गया होता, तू तो पन्द्रहिया बिसवारन बिताई दे है। अब का करा जाए, हमका घूम टहल ली। झूठ न बोला, हमहू देखत रहे हैं। कैसा झूठ? मतलब हम तोका चिलबिला स्टेशन लिया के चला आए हैं। हाँ। और अपन पेट्रोलो भला आए हैं। हाँ तो? ठीक है, आ घरे छोड़ दिन तब तो भूल गया हमका। भूल ना गया, थोड़ा तमाकू बढ़ा दे, खा ली। काहे आ गया औकात में? काहे बिना औकात में आ गई? अरे जौन तो चार से सहेलियाँ रही नहीं। तब का भवा यार? अरे चुप रहा, जानी सब हम, सब दारू मुर्गा बियर खूब छनत रहन, गो मैकडोल चलत रहन, रजनीगंधा चलत रही। तब का दिक्कत क्या है अब? दिक्कत ये है कि तू हमरे यहाँ सुरती खाए जी ना आया। ई काहे बिना मना करता है भाई? मना करते का, ये तू हमका देहे रहा का? हम तोहार दोस्त ही यार। दोस्त यार का करबे, तू हमका देहा, उन्हों दोस्त रहे ना, काहे कि चला जाओ उनके सबके लगा। चला ठीक है, तमाकू लाओ, खा ली। हाँ। हम चल रही घरे अब। हाँ, चला अब आया नहीं है। हाँ, ठीक है। दोस्त ना बना, हाँ। जब पैसा भरा रहा तो दोस्त ना पूछे, हाँ। अरे परदेसी गन तेल है, अब खर्चे करबे ना, हम चल रही। हाँ, जा ना। जा, खाइए ना बा, का खर्चा करबे?